का जनी कहाँ चली गई सासू अम्मा, कहिका कहिका बोलवा दिए, समझे में नहीं आवत है। करैया धरैया केउ है नहीं ना। दुनिया भर के जौन है सबका बोलाई लिहिन छठी मइहाँ। अब देखो को करत धरत, अकेले दौरी दौरी फिर रही। पतोहिया रे। अरे सासू अम्मा, कहाँ चली गई रहे? पूरे गाँव भरे का बोलवा दे आए का? अरे हम तो कहित रहन खाली बहिनी बिटिया पूछ लियो, बहुत आए, हैं? हमरी दू ठे नंद है, उनका पूछ लियो तू। अब बहुत ज्यादा मैं नैहरे से केउ चला उतै, का भर जरूरत रही कि गाँव भरे मइहाँ नेवता दिए कइहाँ? आखिर केउ है नहीं, खाना दाना को बनाई फिर? अम्मा, कहिका कहिका बोलाए आई? अरे बेटवा, हमार अकेले पोता भवा नाती भवा है, अब इमा का हुआ के का छोड़ी कहिका राखी? हम तो पूरा गाँव नेवती आयन है, सबका नेवता दे आयन एक तरफ से। अरे अम्मा, पूरा गाँव नेवता से पहिले एक बार हमसे तो पूछ लेतू, हैं? आखिर खाना दाना के बनाई? पूरे गाँव भरे में नेवती आई, ना तो हम हलवाई करेन, ना तो हम टेंट करेन। कौन जरूरत रही कि बरही मइहाँ इतना बड़ा प्रोग्राम करे का? अपनी दोनों बहिनीवन का बोलाए लेत, बहुत ज्यादा बुअन का बोलाए लेत, और कौन जरूरत रही? इनके नैहरे से केहू आ जात है। अब बजटवा तो देखे के पड़ी, हमरे लगे बजट है आखिर, हैं? मजूरी धतूरी करे वाले आदमी, हमरे लगे इतना रुपया नहीं कि हम पूरा गाँव जौन है कि खवाई। इतने में तो हमार शादी ब्याह निपटी जात है। अरे बेटवा, तो वही के टेंशन काहे लियात है खवावे पियावे के, हैं? ना तो तोहिका कुछ दिए का है, ना तो तोहिका जौन हलवाई करे का है, ना तो तोहिका टेंट करे का है, ई सब हम खुदे करिहन ना, तोहिसे बिना पूछे। हमार अकेल नाती आवा है, भला हम जौन है कि प्रोग्राम न करबै? आखिर जौन हमारी पेंशन मिलत सरकार दिया था, या कब कामे आई, हैं? हमार पोता नाती भवा है, त आखिर हम जौन है खुशियाँ न मनाउब? सही कहे अम्मा, तो हलवाई उलवाई सब करी है, हमका बताउबो नहीं भाई, बतावा भला। इतना मोहान अपने नाती खातिन कि पूरा गाँव नेवता दे आई, सब कुछ प्रोग्राम करे, हमका तो कुछ पता ही नहीं न, बताओ। अरे बेटवा, हम सोचित रहन कि सरप्राइज द्याबे अपने बेटवा पतवाह कइहाँ, लेकिन चला बताई दीना है, सबका हम नेवतियन। अब भैया, हम नौटंकी करिहन बरही मइहाँ, रात में नौटंकी चली। हाँ भैया, 30,000 ले रहे नौटंकी वाले, सबसे अच्छे नौटंकी वाले जौन नामी है वही करिहन। अरे अम्मा, इतने में तो मूड़न छेदन होइ जाता, बियाह सियाह होइ जाता एक आधे जनन का, इतना खर्चा कुली कर दिहे तो। हे अम्मा, अब बहिनीवा अइहैं दोनों, जौन है कि लड़िकवा खातिर आखिर कुछ न कुछ लइके अइहैं, तो नेगाचार मइहाँ तो कुछ दिए के परी। तो हमरे लगे तो रुपया नहीं बता, का करी हम फिर, का कुछ व्यवस्था करी हम? अरे बेटवा, तो वही के काहे टेंशन लियात है? हम सब व्यवस्था करिहन अपनी बिटिया ना खातिन दिए खातिन, तो टेंशन ना ले, ठीक है? चलो अम्मा, फिर हम तो टेंशन से छुट्टी पाए ना। अब बस ही, अब आवे मेहमान अपन स्वागत सम्मान में जुटी। आखिर सासू अम्मा एतनो न करिहैं तो का करिहैं भाई? अब उनके अकेल नाती भवा है, अकेली पतवाह है, हम उनके तो खर्चा न करिहैं? अरे पतोहिया वहाँ है तो टेंशन न लिया दुई जना। बस सासू अम्मा, हमका यह के टेंशन होत रही कि पूरा गाँव नेवते लेतू है, हियाँ करैया धरैया केहू है नहीं ना, वही खातिन, बाकी खर्चा तो हम मना ही नहीं करी थे। हमार अकेल लड़िका है, धूमधाम से करत जात, हमहू खुशी होई, हमारे नैहरे वाले अइहैं, वो तो सब देखिहैं अब। ए पतोहिया, करे धरे के तो टेंशन ना ले, तो चुप्पे अपन लड़िका लइके बैठी रहिस, बाकी हम सब कर धर लियाबै। सब हलवाई करे हैं, सब कारीगर हैं, सब टेंट हैं, कुर्सी मेज हैं, कुछ तोहिका नहीं करे का। सफाई वाली एक ठे ऐसी जौन वैसी पिछवारे कइती जौन कुरिया धरी के बिटिया रहत है, वही के जौन है आजी के साथे, वही कइहाँ कहि दीना, 100-200 पकड़ाई दियाबै, तो वहाँ अपन सफाई उफाई बहार बटोर सब करा करी। चलो ठीक है, बाकी नंदरानी होरी तो उबे करिहैं। अब जनतू है अम्मा, केहू आवे ये नंदरानी हुन से अब का करावे धरावे लागे तुरंत, हैं? सब जने अपन नाच पेखन में परी रहिहैं, तब का सबसे का धंधा करावा जाई? अरे नाही पतोहिया, सब खुशियाँ मनावे, नाचे गाए, अपन जौन है कि खाना खाए पिए, काम धंधा खातिर हम सब करी चुके हैं सबका। पतोहिया, अरे कहाँ का गई है? अरे सासू अम्मा, तैयार होइत रहे ना। कहाँ जाए खातिर तैयार होत रही? अरे सासू अम्मा, भुलाई गई का? आज हमरे भतीजा का छठी बरही आए, आ जाए का नहीं नेवता नहीं आवा? भतीजे का छठी बरही का बहुत ध्यान है, भैंसीवा पियासी बांधी तब नहीं, नहीं कि पानी वानी पियाई दिए। अरे सासू अम्मा, पानी पियाई दिन, चारा कर दिन, गोबर सानी सब पानी सब करी के, जौन है संझा के हिस्सा खाना बनाए के, सुबेरे सबका खवाए, तुम्हारा कपड़ा छांट फींच के तब जाए रहे ना। काम धंधा यक्का नहीं रहि गवा। ठीक है, ठीक है, लौटी आए सुबेरे तई, कि वहाँ जौन है कि छाई पड़ी रहो। चार चार ठे हरहा भैंसिया को संभारी। हाँ सासू अम्मा, हम लौट अउबे हल्ली से। ए सासू अम्मा, कही तरन भतीजे खातिन कुछ दिए का त लियन का परी। आई अब जौन है कि इतना बड़ा प्रोग्राम करी हैं, चांदी वांदी कही तरन करधनी वरधनी लिहे जाई त बनवाई के। हाँ तो लिहे नहीं जातू, तुम्हारा बाप महतारी रुपया धरि के वही है ना तुम्हारे लगे, जा ले नहीं ले तू जाए, जहाँ से मर्जी हुआ जहाँ से। अरे सासू अम्मा, कही तरह न होता तो ती थोड़ी मदद कर दिया तू। आखिर पेंशन वेंशन मिलत है तुमका तो पैसा वैसा तो धरे न होई हो, काम धंधा करी थे, चार चार भैंसी हरहा पाले, सबका चारा पानी खरी थे खेते मइहाँ, हमइन लागी लपटियानी रही थे। और जौन है कि का एतनो नहीं अब फर्ज बनत है कि तुम हमका दइ दियत अपने भतीजे कइहाँ, अपन लिहे चली जाई खरीद के कुछ। एक उनसे माँगेन तो वहू तो नहीं दियात, कहत हम मंजूरी धतूरी करित, हमें लगे इतना रुपया नहीं न। ई खातिर तुमसे माँगेन अम्मा, अगर वे दइ देती तुम्हरे बेटवा तो हम तुमसे ना माँगित। चारा पानी भैंसिन का हरहन का चारा पानी हम करित है, दूध माठा बेचा जात, डेयरी पर जात, सारा पैसा तुम धर लेतू है। हमरी मेहनत का दइ दिया सासू अम्मा हमार पैसा। का कहे? तोरी मेहनत का पैसा? घर मा रहत नहीं, चार चार थरिया चार चार बार लीलत है, हैं? ई कहाँ से आवत है सब? चला ठीक है सासू अम्मा, ना दिया है तो फिर कौनो बात ही नहीं ना। कपड़ा लत्ता लइ लियाबे, सोचेन है करधनी वरधनी अपने भतीजे खातिन बनवा के लइ जाबे, पैसा वैसा दइ दिया हो तो। ना तुम्हार बेटवा दे रहा, ना तुम दे रही हो। कपड़ा लत्ता लिहे जाए, 100 रुपया का कपड़ा 150 के लिहे जाए, यह बहुत आए, समझ गई? करधनी बनवावे चली है, बड़ा नैहरे से पौतो है ना, तो करधनी तुमका बनवावे के रुपया दियाब। पेंशन हमार मिलत, पेंशन का ज्यादा लिया आई नानी हमसे। हम चाहे जौन करी, चाहे जैका दई, हमरे दुई दुई तीन तीन ठाई बिटिया ससुरे वाली हैं, खर्चा नहीं लागत है दिए लिए मा। पेंशन का पैसा इनका हम दइ दियाबे नानी का। चलो सासू अम्मा, कौनो बात नहीं, फिर ठीक है, हम जाइत है फिर। ताला वाला चाबी अभी हमका दइ के तब जायो, लइके ना चली जायो नानी। का करी, कुछ समझे में नहीं आवत। एक रुपया हमरे लगे नहीं कि भला हाथे कंगन कड़ा लइ लई। अब का करी, देखा वही जगपा सब जने लइहैं, और हमें दूसर कईwo बहिनी लइके आई, हम न लइ जाबे तो कतना खराब लागी। ई थोड़े को हम मजबूरी समझी कि घर से पैसा नहीं मिले। अब बताई नहीं सकित है कि हमार मनसवा, हमार सास पैसा नहीं दीस तो का लइके आई। अम्मा, ए अम्मा, का अम्मा, काहे टेंशन में है? अरे बिटिया, चले के नहीं रहा नानी खिया, अपन जौन है तोहरी माई के जौन लड़िका भवा बा रही नहीं ना। हाँ अम्मा, हमहू चलबे। पापा तो जइहे ना, हम तुम चला जाई बस से दोनों जनी। अरे बिटिया, वो तो चले जाई, पापा तुम्हार कहाँ जइहे? कहत रहे सुबेरन कि चले हमका छाड़ी आवे चले, तो हम कहत रहे कि हम न जाबे, तोका टाइम हुए तुम जाओ, हम जाई जा कामे पइहाँ, उन्हीं का हमें नैहरे से कहाँ मतलब है। तो चलो ना अम्मा, तैयार हो जा, हल्दी से चला जाए। ए बिटिया, का लइके जाई? तोरी दादी न पैसा दीस एको रुपया, आ न तो तोर पापा एको रुपया दीस। अम्मा, किराया भर का पैसा नहीं ना? अरे किराया भर का तो है बच्चा, लेकिन कुछ न कुछ लइके जाए के चाही। पहली बार इतने दिन बाद हमरे नैहरे किलकारी गूंजी है, कुछ कंगन कड़ा लिए भर का पैसा नहीं, चांदी के कुछ अपन होई जात है भतीजे खातिर, वहाँ सोची थी द्यार से। अरे अम्मा, उ जौन हमार चांदी के कड़ा रहे, जौन नानी हमका दीस रहा बचपन में, जौन एक दिन तो हमका बक्सा में देखावत रही हो, उ वाले जौन है कि बेच के, जौन है ले लेना, वही खातिन जौन है कि माई के लड़कवा खातिन। अरे हमार स्वाति बिटिया, कतना ध्यान देवाई दिहा, लेकिन स्वाति बिटिया हमका ब्याचम नीक नहीं लागत, तोहार कड़ा आही, तोहार नानी के दीन निशानी है री बच्ची। अरे कौनो बात नहीं अम्मा, थोड़े दिन तो पहिरबे उहन बचपन में, हाँ। अब जौन है कि लिए कहवा माई के बेटवा खातिन तो फिर कुछ तो करइन का पड़ी। दादी तो पैसा नहीं दीस, पापा नहीं दीस, उनका बेच दियो, का करियो फिर? अरे हमारी बिटिया कतनी समझदार है। चला स्वाति, लइ लइ तैयार होई, पहले चली वैसी सोनार की। अच्छा यह बात ना तो दादी से बतायो ना तो पापा से बतायो कि जौन है कि हम अपन कंगन बचपने वाले बेच के कुछ लइके गए न है, ठीक है? खाली बता दीन जाई कि कपड़ा लइके गए न 100-150 वाले, नहीं जानी तोरी दादी तो वह बरबराई, आ तोरी पापा जानी तो वह बरबराई, ठीक है? अपन कुछ तो लइ लइ कड़ा वड़ा बेच के वत्ते हन मइहाँ, अपन कड़ा वड़ा आई दिए हल्के फुल्के नई डिजाइन के। चला, कहू से बतायो ना, तैयार हुई जावा जाए, चला जाए फिर। ठीक है अम्मा, हम कहू से ना बताउबे, चला। चलो बात तो बन जाई, चार मनइन के आगे नैहरे मइहाँ। ई का जानी कहिया तैयार होती कि कौना हुआ जाए कहे पार्टी फंक्शन मइहाँ। अरे कहाँ का गई रे, निखरे का नहीं तो इका संझा बीते वाली है। सासू अम्मा बस अउते रहन, हम कहन ती धोती होती बदल लई, चिरैया काटी लई, ताला वाला भीतर एक बंद कर दीना, चाबी वही अहरावा पर रखी है। या कहाँ बिटिया जात का सतिया? अरे तो अपने दादी लगे रहू। ए दादी, हम ना तुम्हरे लगे रहबे, हम अपने नानी खिया जाए का, बहुत दिन से गए नहीं अपने नानी खिया हम। देखो कई भी जबान कतनी चलावत कतर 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 कतर। अरे सासू अम्मा जाए दिया बिटिया, बहुत दिन से यहाँ तो नहीं घूमी बिचारी, चली जाए घूमी आई हुआ। चार ठे लड़िका खेलत होइहैं सब, नानी वनात होइहैं के। सासू अम्मा फिर चलाई दियो। पाँव छुई सासू अम्मा। हाँ, हाँ, ठीक है, जा, लौटी आओ काल सुबेरे तक का। अरे सासू अम्मा, हम पक्का लौटी अउबे, का हमका नहीं ख्याल है? हरहन का चारा पानी, भैंसिन का सब दिए का परत है, जिम्मेदारी है। सासू अम्मा, हम लौटी अउबे। आ बिटिया का बाप संझा का आवे तो कह दियो खाना वाना बनावा, मुँह धरा खाए, अपन दुई जने महतारी बेटवा मिलके खाई लिहो फिर। कही तरहन बिटिया का बाप से चले कहीं तन गावे नहीं भवा। अब कहाँ जाए हुआ? काम धंधा ज्यादा जरूरी, ड्यूटी जरूरी कि वहाँ नेवता खावा जरूरी है? जइहे कि हमार पाँव पकड़े खाली खड़ी रही है। अरे हाँ सासू अम्मा, हम तो भुलाइन गए ना। चल बिटिया, चल हाली से बस में बैठ लई चले। मैं चली, मैं चली अपने भतीजे के बरही मा, मैं चली। सुबेरन खाए बनाए के निखर जाती तो ना बगाई है निखरी के। अरे भौजी, बड़काई दीदी आई नहीं ना बैठक का, हम आई गए तो इन्हन से वनाई था। का जानी, त बात तो भय रहे तो कहती रही हम सबेरवा ही आई जाबे, बड़ी ब्यार लगाए दिहिन। बिटिया, ए बिट्टी, लियो गरम गरम समोसा हलवाई निखार रहे नाश्ता पानी खातिन, लियो खा जा। अरे अम्मा, तोय काहे का परेशान हो, दौरी दौरी फिरत है? बड़कई दीदी अउतिन तो हइहाँ, अब देखे काम धंधा कैसे भागी भागी करिहैं। अरे ले तौ धी खाए ली, आवत होई जब आवत होई, का करे आई नहीं तो का को नहीं, जौन है काम धंधा कइहैं। हमरे घरे काम के करवैया सब डारे हैं, सब झाड़ू पोछा वाले, सब सफाई वाले, हलवाई अलग हैं, टेंट वाले अलग अपन काम कर रहे हैं। वैसे जौन पिछुआरे बिटिया रहत है, वही का 200 रुपया पकड़ा दिन, अपन बहाड़ू झाड़ू, अब जौन है पानी सानी सब भरि भरि सब तैयार करी है। खाई ले बिटिया, खाई ले समोसा, पाहुन का बाहर दयान। अच्छा अच्छा ठीक है, दीदी नहीं आई, तहिने से इंतजार करी थे। अरे अउबे करी जब आवे कोई दीदी, काहे पाछे परी होई के? लिया महतारी, अब जा दीदी आई गई, दीदी बिटिया आई गई, स्वाति आई गई। मासी नमस्ते, माई नमस्ते, नानी नमस्ते। नमस्ते नमस्ते बिटिया, आ आ स्वाति नमस्ते, बैठा हुआ है। आ नमस्ते स्वाति, आ। हम तो बउआ का खेलउबे। और अम्मा ठीक रहे नी की तन से? सब तैयारी यारी होई गई कि नहीं? अरे सब तैयारी होई गई, तोहिन काम बड़ी ब्यार होई गई। पाहुन नहीं आई का? अरे अम्मा, उनका काम धंधा ज्यादा रहा तो नहीं आए, हमका बिटिया कहीं हमारी पठाई दिहिन। सास का लाई तू अपनी? अरे कही तो रहेन तो कहिन तुम जाओ घर दुआरे तो कहू दिया बत्ती करे वाला चाहिए, तो हम चली आए न फिर अपन दुआर रखौती। आ आ दीदी बैठा हुआ, समोसा गरम गरम हलवैया छानी सी, आ बैठ के खावा जाए दोनों बहिनी मिल के। चलो बिटिया नाश्ता पानी तुमहू कर लिया, समोसा आए हम खाई लिया जाओ। दीदी गोड़ लागी। बनी रहा भौजी, नीकी रहा। अम्मा भतीज ठीक है? हाँ दीदी, कहीं नहीं है, कनिया में बैठा। लिया दीदी समोसा खाई लिया जा गरम गरम। ए बहिनियो, हम तो आधा चीख लिया, अब ज्यादा नहीं खाई थे। बड़ी मोटापा से परेशान है ना, मोटापा कमे नहीं हुआ, चाहे जितना हम योगा कर लई, चाहे एक्सरसाइज कर लई, डाइटिंग कर लई, कुछ हमा छूटा तो नहीं, बाकी नहीं बचत, लेकिन हमा मोटापा ही नहीं कम हुआ था। अरे लिया दीदी, नेवता माइटिंग डाइटिंग नहीं चलत, लियो खा जाओ। खाई ले बिटिया, खाई ले, रोज रोज समोसा कहाँ मिलत है? खाए नहीं ले तू दीदी, अब नाचे का गावे बजावे का नहीं ना। अरे हाँ भौजी, नाचे गावे बजावे तो है ये। आओ सब गाँव वाली मेहरियन का बुलाए कि नहीं रही अम्मा? सबका बुलाए आयन, सुंदरिया उनका बुलाए आयन, सब अउती नहीं है तो इका सब पूछती रही, हम कहन बस हमार मोटकी बिटिया अउते होई। अच्छा अम्मा, चलो ठीक है, फिर ये अपन काम धंधा बताई दियो, कौन करवावे थे कुछ? बैठा जा, कुछ नहीं करवावे, सब हलवाई उलवाई हम करिया हन, सब अपन जौन है कि अपन मेहरिया आवे, अपन जौन है कि के छठी वठी भर दियो, अपन जौन है गाय बजाई लियो, संझा कहीं है नौटंकी करिया हन, अब बाकी जौन है कि अपन दिन मा तू पंचे अपन गाय बजाई लियो, बैंजो करिया हन, भाई आई तो पेरी वेरी इनके नैहरे से तो घुमाई दियो। हाँ अम्मा, बताओ भैया, ठीक है कर लियो बैंजो पेरी वेरी घुमावे का। दीदी तो खइया ना, महीन खाई ले समोसा। चला, बड़े टेस्टी बने समोसा हो। पेट भरी गा। अच्छा बच्ची, एक आधा खाई ले हमहू समोसा तो फिर अपन जौन है कि मेहरियन कहिया दोबारा बोलवा दे आई जाए। अरे हम खाई ली ना दीदी की, जब तुमसे कहन तुम खाबे नहीं बे, तब हम सब खाई ली ना। अरे बहनी, हमारे बिटिया का नहीं पूछे। लियो दीदी, हम तो भुलाइन गए सोतिया का। ए अम्मा, एक प्लेट और ले आ समोसा, स्वाति का दई दे, दीदी का दई दे। अच्छा रही जाओ, अब लेके आए थे एक प्लेट। अरे मौसी, भुलाए गए कि हमहू आए हैं। तो दे दे बाबू खिलावे अपने। बाबू, बाबू, बाबू। खिला लिए, ज्यादा हाथ ना लगाए, नहीं रोआवे लागी, ठीक है स्वाति? हाँ ठीक है माई, ज्यादा हाथ ना लगाओ भाई। हले बहनी, एक प्लेट और ले आन, लिया खा लिया जाओ। अरे महतरिया, इतना तमाम ही ले आई। हे खाई लिया दीदी, जब न खाई हम खाई लेबे, हमका बड़े पसंद है समोसा। ले भौजी, तोहू खाई ले। अरे नाही दीदी, तुम पंचे खा जा, हमका ज्यादा डॉक्टर मना करिया, परेशान नहीं शरीर है। डॉक्टर कहीं ज्यादा चिकनाई पिकनाई तेल मसाला ना खाए, तो हमहू ज्यादा खाई तो नहीं ना। ले हले बिटिया स्वाति बा, खाई ले, नहीं तो फिर कहिए कि फिर मौसी खाई गई। हे अम्मा, हम अत्ते खाई ली, अत्ते तो खाई ले। चलो बहनी, पेट तो भरी गा। बहनी, और अपन साज सज्जा कर लियो अपन, मेहरिया बस अउती न होई है, कजरौटी और जरौटी धई लियो अपन, काजर वाजर लगे लड़कवा के लगाई दियो, फिर गौनई भजनई शुरू हो जाए, लड्डू बतासा अपन बांटी दीन जाई है, फिर खाना वाना शुरू हो जाई। ठीक है अम्मा, ई खातिर तो हम बेग यही ठें धरे इनके अपन पहनाई दिया कपड़ा वपड़ा, हमहू जाई भीतर से बेग ले आई फिर। औ बता भौजी, सब निकी तना निपटि गा रहा ना? हाँ दीदी, निकी तना निपटि गवा, कौनो दिक्कत नहीं। बस यहाँ है कि डॉक्टर पहले बोले रहे कि नॉर्मल डिलीवरी होई, फिर ऑपरेशन होइगा। ए भौजी, तोहू तो काम धंधा तो करतू नहीं रही, खातिर कही तरह की काम धंधा करे जाओ, ज्यादा लापरवाही ना करो काम धंधा में यहाँ। लेकिन तोहू अपनी बहनीवा का बुलाई लियो, तुम एकदम से छुट्टी पाई गई, पेट होइगा टाइट, ऑपरेशन करे के परबे करी फिर, जब बच्चा ना अपने आप होई तब। चलो सब मेहरिया आई गई, अपन गाय बजाई लिया जा। गौतू बजावती नहीं न, रानी भौजी आई है, गौतू नहीं रानी भौजी। अब देखा जौन है कि शांति आई है, तुमहू गाओ बच्ची। अरे दीदी, तुम्हारी जैसे सोहर हम पंचे गाय पउबई? अउ का, यही खातिर तो इंतजार करी तरहन कि हमारी मोटका बहिनी कब अइहैं, कब अइहैं। जही तुम आई, तही पता चली कि हाँ अब आई गई, तब हम पंचे आवा घर आई। चला अच्छा। अच्छा, अब हमारी दीदी आइ गई, अब गावा बजावा जा सब जनी। गावत जाओ रे, देखा उनका सुंदारा क कही आयन है, का ब्याहा का कही आयन है। अबे कऊ आवा नहीं, तब तक गाओ, गौनई सुन के, ढोलक के आवाज सुन के सब जनी अउबे करिहैं। हे मोटका दीदी, तुम गाओ ना, तुम्हार गौनई सुने के हम पंचे तरसि जाइत। ओ भाभी तुम ना शर्माए हो, क्या बात हो गई? ओ भाभी तुम ना शर्माए हो, क्या बात हो गई? बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। अरे ऐसे ना काम चली, नाचत जाओ साथे साथे। हो सासू आवै चरुआ चढ़ावै, मांगै आपन नेग हो, मांगै आपन नेग हो। हो कंगन देने ओ दिलाने में क्या बात हो गई? हो कंगन देने ओ दिलाने में क्या बात हो गई? बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। हो जेठनी आवै मेवा पिसावै, मांगै आपन नेग हो, मांगै आपन नेग हो। हाँ, जेठनी आवै मेवा पिसावै, मांगै आपन नेग हो। हो लैकिट देने ओ दिलाने में क्या बात हो गई? हो लैकिट देने ओ दिलाने में क्या बात हो गई? बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। हो बोली बोली रे ननदिया मोरे अंगना, हो बोली बोली रे ननदिया मोरे अंगना। हाँ, लालन हुए हैं भाभी लुंगी कंगना, बोली बोली रे ननदिया मोरे अंगना। लालन हुए हैं भाभी लुंगी कंगना, बोली बोली रे ननदिया मोरे अंगना। हाँ, दादी से बोली, दादा से बोली, दादी से बोली, दादा से बोली। हाँ, दादी से बोली, वही के दादा से बोली। अरे पोता हुआ है, निकालो कंगना, बोली बोली रे ननदिया मोरे अंगना। अरे पोता हुआ है, निकालो कंगना, बोली बोली रे ननदिया मोरे अंगना। अरे तुमहू पंचे गाइ दे बच्ची, हमारी अत्ता गाइ दीना, नाच दीना है। अरे नाही दीदी, तुमहिन सुनाए रहा, बड़ा नीक लागत तुम्हरे मुँह से तुम गउतू ता। अउरे कहू गाना अच्छा नहीं लागत हियाँ कहू का। हाँ दीदी, बहुत अच्छा गाए रही, गाए रहा। रुपया मांगै ननदी लाल की बधाई, रुपया मांगै ननदी लाल की बधाई। अरे यह रे रुपया मोरे ससुर की कमाई। अठन्नी ले लो ननदी लाल की बधाई, अठन्नी ले लो ननदी लाल की बधाई। रुपया मांगै ननदी लाल की बधाई। अठन्नी दे दो भौजी लाल की बधाई। अरे यह रे अठन्नी मोरे बलम की कमाई। चवन्नी ले लो ननदी लाल की बधाई। चवन्नी ले लो ननदी लाल की बधाई। रुपया मांगै ननदी लाल की बधाई। चला अच्छा, गौनई भजनई होइ गए, टीका उका लगाई दे, लड़िकवा कहिया कपड़ा उपड़ा पहिनाई दिया। चल दीदी, टीका उका करी दे, तो कपड़ा उपड़ा पहिराई दे, चीज बत्त जौन लाई हुआ, फिर हम पहिराई दे। हाँ भाई, जौन अपन निकारत जा, जौन लाई हुआ, अपन अपन पहिनावत जा सामान वामान, फिर यही लगे नेग चार दे दे, अपन छुट्टी करी तुमका पंचन का, दुई जनिन का। का आई दीदी, एमा लाई है कंगन आई जाना चांदी के का? हाँ, अपने भतीजे खातिर देखा चांदी के कंगन लायन है। देखा त दीदी, डिजाइन तो देखाई दिया। हले बहिनी, वा देखो डिजाइन सही है, बढ़िया, जौन है पूरी चांदी, ऊपर ऊपर से करिया करिया मोती बढ़िया डरवाए के अच्छे से लायन। हम कहेन अपन रोज का पहिरा करी, बढ़िया तो लागत है, डिजाइन बढ़िया है। हले अम्मा, तोहू देख ली। हाँ ठीक है, जौन है सब ठीक है, और का, सही तो लाई। तो ठीक है, पहिराई दे यही। हले बाबू, पहिर लिया। चलो बहिनी, अब तुम पहिराई दिया भाई। मोटका दीदी तो चांदी के कंगन लाई, अउ ई छोटकियो जनी का लाई भाई, देखावत जाए हमहू पंचन का। अरे रह जा, निखारे ता दिया बेग से। हले सोने के ओम के लाकिट लायन है, हमार भतीजा पहिरे रही है जौन है कि गले में यहाँ हमेशा सोने के लाकिट, याद करी कि छोटकी बुआ दिहिनी। हले दीदी, डिजाइन देख लिए, फिर पहिराई सब जने। डिजाइन तो बहुत बढ़िया लागत हो, ओम बना हवा जौन है, बहुत अच्छी डिजाइन है। ले अम्मा, तोहू देख ले। हाँ, बहुत बढ़िया डिजाइन है भाई, सोने के यहाँ अच्छी लागी रही लाकिट एकदम, ओम बना है बढ़िया, हमरे भतीजे के नजर वजर न लागी, भगवान का जौन है नाव है। हले देख लिए जा तुमहू पंचे, बहुत अच्छी डिजाइन, सोने के ओम बना है, अच्छा लागी रहा नगो धारा बीच में। तगड़ नेग चार पहिया छोटकई बहिनिया वो। अउ का भाई, सोने का लइके आई हैं। ला बाबू कहिया पहिराई दी। चला हमार भतीज पहिन लिहिस, बस हमेशा यही तना भगवान रक्षा करें, इनके खुश रहे यही तना। बड़ा का होई जाई हमार बाबू तो त्योहारी लेके आवा करी हमरे पंचन के घरे। अरे हाँ दीदी, अउ का, बड़ा का होई जाई तो फिर एके बाप थोड़े आई, यह तो आवा करी त्योहारी लेके। आजकल भतीजे बड़े होइ जात, भतीज खुदे जाए लागत ही। चलो अच्छा, दुई जनी बैठी रहा, दुई जन खातिर नेग चार बनवाए धरी, हम लइके आई था। हाँ जाओ काकी, ले आ भाई, हम पंचे तो देखी का नेग चार कही का दे रही हो का। बैठा देखे खातिर तो बुलउबे भाई है ना। भौजी कही कही एके नजर वजर उतारे दिन करे बीचे बीचे, ठीक है? एक ठे जौन है कंगन मइहाँ तो करिया मोती है, ये पावन मइहाँ करिया करिया लायन है, जौन पहिरावे के उनका सबका उतारे ना, कबो पहिरे रहा दिन करियो। करधनी लायन वहू पहिराई दई। ले लिया, दू जनी अपन अपन नियग चारी लगे संभारत जाओ। अरे का लाई आई बूढ़ा काकी, देखई हो निखारी के पहिले। अरे पहिले बड़किया जनी का नियग चार दिया भाई, बड़किया जनी जौन है छठी भरी नहीं है, पहिले काजल का टीका का लगाई नहीं है। हाँ बताओ भैया, पहिले बड़किया जनी का दिया, फिर छोटकिया जनी का दिया भाई। लिया सब जनी देखा जा बड़किया जनी का नियग चार। ये देखा बड़किया जनी का चांदी का अंगूठी जौन है कि बनवाए धरे रहे ना, लइके आन नहीं कि अपन चाहे पाहुन पहिनी है चाहे ई पहिनी है, इमा जौन है लेडीज जेंट्स दोनों पहिनत या डिजाइन। ठीक है देखो। हाँ डिजाइन तो बढ़िया लागत है बूढ़ा काकी, बढ़िया बनवाए नगवा धरवाई के। छोट छोटी नग देखो किनारे किनारे लागी। हाँ ले बड़कई जनी तुम्हारे नियग चार है मोटका बहिनी। ठीक है अम्मा, परेशान हुआ कौनो जरूरत नहीं रही, चलो कौनो बात नहीं। अरे ले लियो दीदी, जौन नेग चार बनत हवा तो दियन का परी ना। अब ला भाई छोटकियो जनी का नेग चार उन्हन का तो दिखाई दियो। ले देखो या इनका जौन है कि छोटकियो जनी का खातिन सोने के झुमकी आई, देखो अच्छी है डिजाइन की। अरे डिजाइन की तो बहुत बढ़िया है बूढ़ा काकी, बहुत अच्छी डिजाइन की लाए हैं, बहुत महंगी बनी हुई है, गरू है वो। हाँ गरू तो बहुत है। हाँ ले छोटकियो जनी तुमहू लाई लिया, तुम्हारी खातिन सोने के झुमकी। अच्छा बूढ़ा काकी पहिले से पता चली गया है का कि को कत्ता नेग चार कौन कौन सामान लावे वाला है? अब भाई भी चांदी के सामान लाई, बड़कियो जनी चांदी के कंगन तो उनका चांदी के अंगूठी दीनी, आई सोने के सामान लाई, सोने के लाकिट लाई लड़का खातिन तो इनका सोने की झुमकी दीनी। अरे बहिनी हम जनते हैं कि मोटका खिया गरीबी है, और इससे ज्यादा भी लउबे का करी है, चांदी के अलावा सोने कहाँ लाई पाई है, तो पहले में से इनकी खातिन अंगूठी बनवाए ली ना रहे, छोटकी बिटिया अमीरे घर में भई तो उनकी खातिन सोने के बनवाए ली ना रहे। हे दीदी, हमहू के नहीं नीक लागा अम्मा जौन इतना भेदभाव करिन ही। चला कौनो बात नहीं बहिनी, कहे ना कुछ। अम्मा जौन है ना, जौन हिसाब से हम लड़का के दी ना, वही हिसाब से नेग चार हमका दिहिनी। अब भगवान हमार किस्मत गरीबे घर में बियाह भवा तो ओमा हमार कौन गलती। बहिनियो तुमसे बताई थे, कहू से कहे ना बच्ची, बस यहाँ है कि तुम बहिनी आई है तो थोड़ा शेयर कर लई थे, न तो हमार सास 1 रुपया दिहिसी, आ न तो तुम्हार जीजा 1 रुपया दिहिनी। बस यह जौन स्वाति के कंगन बचपन के जौन अम्मा दिहिन ना, वही बेच के बदलवाए के लइके आए न भतीजा खातिर, एको रुपया नहीं है, का करी अपन गरीबी कैसे बताई। हे दीदी हम समझित है, अम्मा जानती हैं कि तुम गरीबे घर में हव, अम्मा कई भेदभाव ना करे के चाहिए, कम से कम चलो, हाँ, तुम्हें पास नहीं जितना है वत्ते ले पाई, लेकिन इनका तो ना भेदभाव करे के चाहिए, इनका तो बराबर ही जौन सामान दिए सोने के चाहे चांदी का, हमहू का ना देती, चांदी का अंगूठी हमहू को दे देती, हमका मंजूर रहा। लेकिन दीदी तुम्हारे सामने हम सोने के झुमकी पान हमहू के बड़ा खराब लागत है, हम जाई जा लौटा दिया भाई, हम ना ले आब। अरे नहीं बहिनी, धरे रहो, का करियो फिर। माफ करे अम्मा, ई सोने के झुमकी हमका ना चाहिए। ना चाहिए? ई का कहत बच्ची, मन पसंदे नहीं आई का? अरे नहीं अम्मा, मन पसंदे तो बहुत आई, लेकिन तुम भेदभाव कर रही हो। हमारी दीदी कहीं चांदी का अंगूठी दियो, जौन वही चांदी के सामान देन, हमारे खातिर सोने के दियो। काहे, काहे भेदभाव? पहले से तुम लिए धरे रहे, जनतू रही कि हम लइके अउबे सोने का, तो हमका सोने के पहले से बनवाए धरे, उनका चांदी के, मतलब तुम्हारे अंदर भेदभाव है। चलो उनके नहीं गरीबी माफी, नहीं इतना रुपया पैसा है, नहीं सहयोग कर रहे उनके ससुरे वाले, तो तुमका तो ना करे के चाहिए बीत के जौन है कि भेदभाव, तुम तो नेग चार कम से कम बराबर दियो। यह बात तो एकदम ठीक कहिन छोटकियो बच्ची, एकदम ठीक कहिन। चाहे भाई उनके नहीं गरीबता है तो नहीं ला पाई, लेकिन बूढ़ा काकी तुमका भेदभाव ना करे के चाहिए, एकदम बराबर सामान बांटे के चाहिए। सही तो कही नहीं छोटकई नंदरानी सासू अम्मा, सही कही नहीं। अगर दियन का रहा दोनों बहिन के बराबर चीज दियो, चाहे चांदी के दोनों अंगूठी एक ही साइज की एक ही डिजाइन की बनवाओ तू, अने झुमकी बनाओ तो झुमकी एक ही डिजाइन की बनाओ तू, काहे भेदभाव करतू है? हाँ, अरे एकदम सही कहे। आजकल गांव समाज में यह चलता है कि जेकउ ज्यादा जौन है कि लावत है तो वही का ज्यादा नेग चार मिलत है, और जेकउ कम लावत है तो वही का कम मिलत है। वही हमारे दिमाग में यहाँ बसा रहत है। लेकिन आज आँखी खोल दी हमार छोटकई बिटिया, हम अपने बड़कई बिटिया कहीं हम वत्ते बराबर दिया। अब हमार बिटिया बेचारी गरीब घरन में यहाँ है तो का हुआ हम कम दई? ए बिटिया, एक बात कही, ई सोने के झुमकी बड़कई बच्ची का दई दई, आ तुम अउरी दई, ये तुम्हारी खातिन बनवाए दिया छोटकी जनी। हाँ मैया, एकदम सही कहो, हमका बनवाए चाहे न बनवाए, हमारे लगे कौनो कमी नहीं, तुम्हारा पाहुन हमेशा बनवावे करत है हमारी खातिन। बस बड़ी दीदी कहिया दई दिया, हमका बड़ा नीक नहीं लागत रहा। हे बिटिया, हमका माफ कर दिहो, ले तुम्हारी खातिन झुमकी दई थे। बिटिया, हम जानित, हमका माफ कर दिया, बस आज तक का केहू यह कहे वाला हवे नहीं भवा रहा है। यह गाँव समाज में जौनी तना चलत है, ज्यादा नेग चार दिया ज्यादा पाओ, कम दिया तो कम पाओ, है हमरे दिमाग में नाचा करत हमेशा। देखे भैया बाबू बहिनी होरे, अक्सर यही विध गाँव समाज में होत। बाकी आप लोगन का ये वीडियो कैसी लगी, आप लोग जरूर अपन अपन राय कमेंट बॉक्स में धरियो। हम अपनी दीदी के साथे अच्छा व्यवहार करेन है, आप लोगन की का राय है? बाकी जौन है नेग चार में आजकल अक्सर यही तना होइन रहा बहिनी होरी, ज्यादा लइके जे ज्यादा पइहो, लेकिन इतना गाँव समाज में ना करे के चाहिए। कहू गरीब घरन में ब्याह, कहू अमीर, कहीं कहू औकात है, कहू औकात नहीं दिए लिए का। हाँ, लेकिन महतारी तो, महतारी का जौन बिटिया है या बेटवा, एक ही समान हुआ थी ना, तो जौन चीज अपने लड़कन का बिटियन का दिए बराबर दिए। बाकी आप लोगन का ये वीडियो कैसी लगी बहिनी होरी, जरूर कमेंट करके बतायो। दिव्या आरबीएल चैनल, हमारे चैनल का नाम है दिव्या आरबीएल, तो जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट कर दियो। तब तक के लिए आप लोग दिए जय जय, राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।